लेव खाओ। मुँह बनाए खड़ी रही हैं जब तक चलौना ना चलाओ इनका। उबाए हैं। मेहरारू हमार अतरी दुष्ट बाय, कहिहैं कि जौन है भैंसिया खाता ही नहीं, और बिना खाएन सब भूसा खतम होइगा। संझा सुबेरे चलौना चलाई, एहन दौड़ दौड़ मरो, दिन भर घास लइके आओ। खातिउ नहीं, छोड़न तो कोई रवा, बा खड़ी रही वैसे। ई बताओ, तू हमार सढ़ुआइन वढ़ुआइन हुओ, जौन शर्मात हयू? गौनई गाई, कहा तो नाच के देखाई दी, लेकिन खाए लेव देवी जी, लेव, लेव नाचित बा। लेव, लेव। अरे अब तउ खाओ, वैसे खड़ी होई के निहारियो। ना खाओ, ठीक है बाय। भूसा खरीदे खरीदे हम थक गा हन। जय जनियो सब मुँह उठाए खड़ी रहो। का हो जोखो? भूसवा खरीदे हो? काव खरीदी भैया, परेशान कइ के धइ दे हैं दुनो जनी। का भा? अरे यार, चलौना चलाओ त खात ही, दिन भर घास मर मर लइके आओ, अब तुहिन बताओ काव करी? ओहो, हम ही कही थे ना कि झउआ में रखे का मतलब है, काठी हटाई दियो। हमरो वही मन तोरो कहत बा। बोझ हलुक होई जे। कहूँ गाहकी वाहकी हुए त बताओ। गाहकी देखो हम ठिकवाई ता है। तो भेजो फिर। हाँ, ये बुढ़ाए के बा, ये घटाओ। अरे ठीक से रहिए तो ना हम दुनो जनी खटाए देबे। हाँ, हाँ, देखो हम बताई ता है। कहूँ मिलत बतायो। हाँ, हाँ। खा देवी जी। का वाहन ज्यादा तहो? उ दादा, थन देखत रहन। काय कबो थन नहीं देखे हो? नाहीं देखे हन दादा, बहुत बेचबो भैंसिया। हाँ, बेचक तो बाय। केतना मांगत हव? खरीद पउबो? 1 लाख मांगित बाय। अरे दादा, सगरौ के नाहीं, तोरे बूढ़ा के पूछित हन। यका बूढ़ ना जाने हो, अबहीं दूसर का बियत आए, अभी जैठी हैं सब यही गदहरा हुए, और तोहरे बस का नहीं, तू जा, तू ना खरीद पउबो। केतना लेबो दादा, बताओ तो, सही से बताओ। अब हम आपन वाली बताए दी। हाँ। हाँ। केतना बताओ? 1 लाख बतान तो। 1 लाख या के दादा लेबो? तो तोहरे बस का नहीं, तू जाओ। ओ फो दादा, ऐसे ही सौदा करा जात है। एक बात बताई? बोलो। न हमार न तुहार, 80,000 लियो, पगहा खोलो, हम चली। चलो। ए बात भई चच्चा मर्द वाली, पैसा लियो, करेंसी धरे हन 500, एटीएम से तुरंत निकाल के लेके आई था। पैसा ना निकालो। हाँ। चलो। जाओ। काहे भैया, देबो ना का? नहीं। ठीक है भैया, तोहार सौदा है ना बेचो, कौनो बात नहीं, हम चली तहन। आए जे हम मुँह उठाए, फ्री में मिल जाए सब। का बात दादा, के आए? भैंस खरीदे आवा रहे। अच्छा। बहुत कम दाम लगाइन। कौने वाली? यके, यके? या, यके। यके? हाँ। यका अबही तो परेशान ना हुआ दादा, यका हम कही थे ना 60,000 तुहे देउबे हम। अबही के खवा पिया दियो, कौन उम्र है भाई भाई? चार मियत भले बियान ब्याह। 60,000 से कम ना मिले तुहे। अकतायो ना, इनके सबके मुँह ना देखियो, ये सब दलाल हुआ थे। हम कही तू 60,000 बतौबो, 50-55 तो गिरे से गिरे हालत में देके जइहें। लेकिन वो तो 80 देके तैयार रहा। ओका लिए के नहीं रहा दादा, उ सिर्फ रेट चढ़ा के गवा है। तो परेशान ना हो, हम नीमन कस्टमर लेके अउबे, ठीक ठाक रेट लगाए, तो परेशान ना हो। चली था, हम भेजबे केहू का। हाय। ए लाला। अरे यार, तुहिन का हेरत रहन। ई बताओ, भैंस खरीदबो? यार, खरीदबे तो हाँ, लेकिन इस समय कहूँ धंधा परतियात नहीं ना। बहुत पक्का सौदा बा है, लेकिन कम से कम 80,000, 90,000 के धन है। अच्छा। एक जने आवा है, 80,000 लगा के गवा है। हाँ। हाँ, लेकिन हम तुम्हें बताई कि उ सौदा जौन है, जितना कम पटिया ले जाबो, ओकरे बाद जौन बचे, ओमन आधा आधा दुनो जने करो, तो हम बताई। केकरे हियाँ है? अब एका ना बताओ, पहले डन करो। अरे ले लिहो यार, जहाँ कुछ ना मिलता वहाँ आधा ही सही। तो सुनो, हमरे गाँव के दक्षिण जौन जोखू दादा हैं, उन्हन खिया है, भैंस कई ठौरे रखे हैं। हाँ, जौन सबसे बूढ़ बा, वही निकरबे हैं। दुई बियत बियान गया। अच्छा। हाँ। ठीक है, तो कल से अपन आदमी लगा दी थे ना उनके पीछे। हाँ, लेकिन देखो, कानो कान केहू खबर ना हुए। अरे यार, यही करत उम्र बीत के भैया। हाँ, हाँ, चलो, और दुई बात हम कह दिया तो वहाँ बर्दाश्त की हो। ठीक है, ठीक है। आओ देखी तो। जब जानवर कोई इंसान को मारे, कहते हैं। भौजी, ओ भौजी, अरे बिकाऊ है? का बा हो? अरे चाचा, भौजी से पूछत रहने, भैंसा बिकाऊ है कि नाय? इतना बड़ा भौजा खड़ा है, तुम्हें दिखाई नहीं पड़त बा? बताओ का बा? भैंसा बिकाऊ है? हाँ, बिकाऊ है। कैसा है चाचा फिर रेटवा? हमें एक बात बताओ। हाँ। तू खरीदे आवा हो, पूछे आवा हो? अरे चाचा, खरीदे आवा हन, यही हमार खानदान पूरा करत चलावत बा। देखो। हाँ। एक जने आवा रहे, वही वहका 80,000 देत रहे। हाँ। वो 80,000 दे दो, ले जाओ। 80,000? हाँ। देखी तोहर भैंस। हाँ। वहका है। हाँ, यहू, एका पछाड़ा उछाड़ा कुछ हुए, देखो तो भागत या है। भैंस ना छो, किंचा दूर रहो। अरे बिना भैंसे छो यार, चाचा कैसे जानब? थन वन देखो तो सुखाएगा बाय। अरे यार, एके कान तो करिया बाय। पहली बार आवा हो, उज्जर रहत भैंस का? अरे उज्जर नहीं, लेकिन वो देखो यार, मुँह से फेना निकरत बाय। तू भाई खरीद ना पबो, जाओ तू। देखो, खरीद तो लेबे, लेकिन 80,000 नहीं चाचा, 40,000 देबे, देखो दे दियो। बच्चा, ई बताओ। हाँ। पढ़ा लिखा हो? हाँ दादा, पढ़ा लिखा तो हइये हन, माइंडेड हन। हमरे मथवा पे देखो, कहूँ चूतिया लिखा है? चूतिया? नहीं, कहूँ तो नहीं लिखा बा दादा। ई बताओ, 1 लाख के हम दाम लगाए रहन, 80,000 हमें नगद दियत रहा, तू कहा 40,000 रुपया? जे भी दियत रहा हुए दादा, उ दाम नहीं देत रहा, उ सिर्फ रेट बढ़ावत रहा बस। एक चीज और बताई, ई के बहुत ज्यादा 40,000 रेट मिले, और 40,000 से ज्यादा केहू दे दी ना, तो हम आपन मोछ मुड़वा देबे। हियाँ चल दियो, अच्छा, चल दियो, चल दियो, बताई। मोछ तो तोहार पहले न मुड़ी बा हो। बार छिला देबे यार। जाओ फिर, जाओ हियाँ से, हम तो भैंस ना दे पउबे। ना दियो। 40,000 जानो, छगड़ी आया का 40,000 लगाए हैं। वैसे मांग तो छगड़ी बिकात बाटी। आ गयो? हाँ भैया, आ गए। कितना लगाए हो रेट? 40,000 लगाए हन। अच्छा। हाँ। का कहिस? कहिस का, कुछ कही नहीं, बस कहिस कि 40,000 में दे ना पउबे, तो उतना लगाए दे हन, उतना देहे जरूर अगर आप जाबो तो। चलो, कल हम जाइत हन, जहाँ तक होए 50 तक लई गिरा जाए। हाँ। पूरे 1 लाख के धन है वो। हाँ, वो तो हइये भाई। बतावत रहे कि कहूँ 80,000 लगा के गवा बाटे, लेकिन हम कहें जे लगाए बा, उ सिर्फ दाम बढ़ाए बा। अच्छा, वह करिया रहा हुई है। हाँ, हाँ। हाँ, वो खरीदे तो थोड़ा सिर्फ दाम लगावत वही है। चीज। न खाओ न पियो, तब्बो 10 कुंटल भूसा ला रहे हैं, सब खतम होइगा। और फिर खलिए निकर गयू, एकदम जीव उबाए रहे हो। केहू मिले हम वैसे दे दी सारे का। अरे चाचा जय राम। जय राम भैया, जय राम। और ठीक है? हाँ, ठीक बा। बेचत हो एक्को भैंसिया? हाँ भैया, बेचत तो रहन है। हाँ, हटाए दियो, वैसे भूसा महंग होइ गवा बाटे। तो कौन वाली बेची हो? या भैया, एक बेचबे बाटन। ई? अभी जान लियो, 10 कुंटल भूसा लावा रहन और सब खवाए खवाए खतम होइ गया। हाँ, खतम तो होइ जाए लागत है। नहीं, बस गाभिन बाय। गाभिन नहीं दादा, हमें तो खलिया लागत बा ई। अरे भाई, चौथे महीना चलत बा ना भैया, यही मा तोहे नहीं जनात बा। अब नकचाए तो थन दिखाए। दूध ऊध कितना है? ज्यादा नहीं, बस 8 लीटर दियत है। 8 लीटर तो नहीं लागत है। फिलहाल कितना मांगत हो एके? अब भैया, तुमसे का झूठ बोले क है, 1 लाख मांगे रहन है और 80,000 देत रहे। हाँ। तो तू ऐसा करो, 80 दे दो, लेके जाओ। अब चाचा, तहार धन है, आप कुछ मांग सकत हो, बाकी का बा दादा? अरे भैया, वही भैंसा खरीदे आवा है ना इनहू। अच्छा। वही देखा तो कथ है। किंचा बतियाओ तो। हाँ, हमें डील करे दो। ए भैया, ए, ओ पैकवार भैया, कै रुपया आए लगायो? अब रुपया जैसे दादा मांगत हैं भैया, जौन ज्यादा मांगत हैं। नहीं, कतने लायक है? अगर देखा जाए सही सही, नुकसान ना हुए दादा के, हमरे नजर में एक 40,000 रुपया लाग पाए। 40? मार्केट बहुत डाउन है भैया, इस समय भूसा वूसा केहू के पास रह नहीं गवा, अफराद है, माजा वाजा सब ऐसे छोड़ दिया था भैंस वैंस। बाढ़ आ गया भाई सब, वो तो हम कहें खरीद ली 40 के, अपन धंधा आटे है और का। ई जौन बतिया कहत बा दादा, सही कहत बा। अब जैसे महीना 2 महीना तोहे होइगा बोली लगवावत, और महीने 2 महीना भाई एहू खवबो तू। भूसा देखो, कम से कम 2 महीना खवबो, 10,000 के भूसा खवाए देबो। जौन मिलत बा दियो, रुको हम बतलाई था, ठीक ठाक रेट लगवाई था। अरे तो कहूँ 40,000 के बा? नहीं, नहीं, हम बतलाई था। सुनो भैया, ना तोहार, ना हमार, और ना इनके। ऊपर वाले के नाम पर शुभ शुभ 51,000 दियो, ले जाओ। 51,000 ज्यादा है भैया। ज्यादा है, जाओ। मार्केट डाउन है भैंस के इस समय। हाँ, ठीक बा भैया, अब जौन बताए दिहन, बताए दिहन अब। अब ऐसे नीचे दे ना पाऊ। हाँ, हाँ, ना दे पाई है, ऐसे नीचे ना हुए। दूध ऊध एमन दिखाते नहीं बा, देखो। दूध? दूध एमन 12 लीटर है, संझा सबेरे मिलाई। अरे यार भाई, दादा 8 बताइन है। 8 है? हाँ, तो दोपहरवा दिए थे ना 4। और तुम्हें एक बात बताई, इतना मोटा दूध, इतना मोटा दूध बा, 10-20 लीटर डार देबो ना, तो वैसे भर जे, डेयरी में ले जाओ, पता ना चले, या के दूध इतना मोट बा। फिलहाल हमें दूध नहीं बेचे के बाटे। कुछ और नीचे आओ थोड़ा बहुत। नहीं, अब नीचे ऊपर ना होए। अब जौन कहि दीन का, तौन कहि दीन का, कहे के मतलब कि बहुत प्यारी बा, बहुत लकी बा, यही भैंस आई दिन के बियाह भवा है। कहे के मतलब खवा के भूसा नहीं ना, यही मारा बेचत है, कोनो गरजुआन नहीं है। दिए खो दियो, नहीं रास्ता नापो। अच्छा चलो ठीक है, पहली बार आपसे बात है, बोहनी के पहर है। चलो दिहन 51 भाई अब। लाओ। आओ भाई, गिन दी भाई नगद। कह दियो नगद दे हैं। हाँ, हाँ, दिया था। जो, हाँ, लियो, बाकी लियो। होइ गए ना 51,000? पगहा के? भाई नवे पगहा लगाइन है। अरे यार, अब पगहा लेबो। अब कुवैत से मंगावा ग बाय। एक तो मुँह के मांगा देता हूँ, ऊपर से पगहा के चाही। 400 रुपया। हाँ, डॉलर में हुआ मिला था ना, लाओ। लिया बोहनी के पहर आ, नहीं तो हम दीत ना। धरो एहो। अब हमार होइ गए। हाँ, ठीक बा, ले जाओ। चलो। भैया, हाँ? हम तो कहे जल्दी नहा धो के चला जाए, नौतवा खा के सौकरे भाग जावा जे। अब हे, अब्बे चला जाए संजयगंज में एक ठी अधिया लीन जे, और होइन मारा जाए। चलो, चलो। का चच्चा, भैंसिया चरे चली गई हैं का? अरे 10-20 कम लइ लियो, भैंसिया दइ दियो। देखो भैया, भैंसिया तो हम बेच लिहन। आय? हाँ। कितने के बेच दियो चच्चा? 51,000 का है। कौने चूतिया कहे तू 51,000 का भैंसिया दइ दियो है? वो बात ऐसा रही भैया ना कि जल्दी आ रहे बहुत ही हैं। हम कहत रहे रुको अच्छा रेट मिल जाए, लेकिन जैसे कहा कि मतलब भूसा खतम होइ गया रहा, ना रही मजबूरी। 8-8, 10-10 ठौरे चउवा रखे के मतलब बाटे कि हर दिन रात लाग रहा है वही में एकदम। अरे इनके खियाए जात रही एकदम। अब तो बिक गा सौदा, अब चलो भैया, अब दूसर दुआर देखो, जानो। अब देखा भैया। हाँ, हाँ, चलो, चलो। बड़के भारी भैंसवार बने बाटे। अरे ठीक है। ये बताओ। ये पागल है, इनके बात पे ना आयो तू। 30,000 का नुकसान करा। बे यार, मरते वही, हम तोहार खास ना होई। नहीं हुआ, खास हुआ, ये कही दे, जैसे 80,000 देत रहा वो। फिर तू वही, ई रेटवा चढ़ावत रहा ताकि तू ना बेचो और 2-4, 10 कुंटल तू भूसवा खवाओ और गरीब हो। अच्छा, हाँ, हम समझन नहीं पाए। परफेक्ट सौदा है, जाए दियो इनका। चलो अच्छा, जल्दी खोलो, चली। चलो।